ओके बाबू। हाँ भैया। और कहा भैया हाल चाल? ठीक बा, आपन कहो। बस भैया हमरो बढ़िया, बस उन्हें भैंस बेचत हो? हाँ, भैंसा बेचित है। तो दमवा मुआ भैया? दमवा 1000 बा। 1000? हाँ, 1000 लेब। वैसे कुछ कम नहीं कर? ना भैया, वैसे कम नहीं कर पाइब। कहो, ई भैंसिया काहे 1000 में दियत है? चलो, कौनो बात नाई है। का सोचत हो? अरे, कुछ ना। पैसवा दे, ले जाओ भैया। लियो, 500-500 के दो इनवट है। ना भैया, 500-500 वाला हम ना लेब। ए मर्दे, वही कहत रहो कि का बोलते, 1000 में दे दिया। ना तो 100-100 नोट लाओ तो हम दियब। 100-100 के नोट? हाँ। एकर नाई लेबो? नहीं। अच्छा भैया, रुको, हम लइके आए थे 100-100। हाँ, जाओ, जाओ, छुट्टा करा लाओ। ठीक बा। ए भैया, हाँ। तू ही हया है? हाँ, इहे वही बाटी। और एक जने और रहे भैया? वो भैया गए बजारे। बजारे गए? हाँ। तो ये भैंसिया 1000 में हम दिया है भैया। हाँ, आओ पैसवा। हाँ, लो भैया पकड़ो, और हम भैंस खोलाओ फट से लइके जाई। हेलो। हमें भैया हमरे गिनती ना आए, हम एका ना चाहिए, हमरे रिचकारी। 100-100 ना चाहिए, हमें 500 का नोट चाहिए। ये मतलब अपन 100-100 के ना लेबो? नहीं, हम रिचकारी पैसा नहीं लेब, हम 500-500 का नोट चाहिए। कहाँ चला है घरा भर कुल बौरा है, देखात है। है हो भैया। हाँ भैया। हो, हो। अरे भैया, तो ये चाचा कहाँ गए? नाई बाटिन। ये भैंसिया हम 1000 में दिए रहे भैया। अच्छा। हाँ। तो पैसा लाओ। हाँ, लो पैसवा भैया, और भैंस खोलाए जो हम फौरन लेके जाई यहाँ से। अच्छा। लो, 500-500 के दी ठौरा है। हमें 500-500 के नहीं चाहिए। हाँ। हमें 100-100 चाहिए। या का, ए ला भैया, ला पैसा लाओ तो। ये चारिये घरा भर बउरही पैदा भखाई दौड़ाई मार भारत है। बेच दे ये सब भैंस, का न 100 के लिए, न 500 के लिए, तब कौन पैसा लिए?